हैं? हैं? भोजनवा? अरे भोजन लइबो भैया तब तो पावा जाए। अरे मने का खाइ ले भैया, घास फूस खाइ ली का? महाराज, यह है आप लोगन के भोजन हुए, करा जाए भोजन। हैं? क्या है? ए, उठो, अरे? उठो। अरे? ए, देख, का दिमाग उमाग खराब है का? अपमान करत हो एक ब्राह्मण का दुआर पर बुलाए के। बाबा सीताराम, बाबा, बाबा सीताराम। कल्याण हो वत्स, कल्याण हो। अरे बाबा, हम्मे ढोलपुर वाले सेठ तुलाराम भेजिन ही। आप तो जनते हो कि हर साल ब्राह्मण का भोजन करावत हैं, तो ये साल भी दुई ब्राह्मण के जरूरत है, कहिन कि हुआँ से भेज दें बाबा, कहि देउ। अति उत्तम है, अति उत्तम है। कोई बात नहीं बेटा, आप जाओ, ब्राह्मण का समय से भेज देबे। ठीक है बाबा, ठीक। ठीक है, ठीक। सीताराम बाबा। कल्याण, कल्याण। चिनके, पूजा के लिए बहुत देर होता है, चलो गुरुजी। या बैठा, बैठा रहो, ऐसे लेटा रहो। महाराज जी के आदेश है कि जल्दी जाओ, झाड़ू लगाओ और बर्तन सफाई लो। और हम्मे दू जन का आदेश देने कि तू दू जने प्रसाद बनाओ। अरे का बोले हो? हाँ? मने झाड़ू पोछा लगावे के लिए हम बने है? हैं? अतना विद्वान पंडित हन, झाड़ू पोछा लगइबे? अरे तो तुहे विद्वान हो, हम लोग का यहाँ घास छीलित है का? अरे तू लोग खाली घास छीलो। हैं? सबसे बड़ा विद्वान हम ही हन, समझो। मने साथे पढ़े थे तो हम लोग घास काहे छिलबे? आधा आधा काम सभे करी। छोड़ा यार। हैं? जैसे तू विद्या लिया था उनसे ज्यादा जानकार हन, समझो। छोड़ो यार, बात न लड़ाओ, नहीं तो लेट हो जाए, तब महाराज जी नाराज होइहैं। यार, पतरे के बनाई देब, अब्बे खाई जाई तू है। कर लो। सुने था, सुने था, कौने संती आए भाई? का उनसे कम विद्वान हम हन? सबसे बड़ा पंडित तो हम हियाँ के हमहिन हन। ये बात देखत हौ, का वैसा मंत्र मार दी, अब्बे ही जिंदा हो जाए। अरे भैया, जब सबे एमा पंडित और विद्वान है, कोई काम ही ना करबो, तब ये बताओ, मटके काम कैसे होई? या का तो गुरुजी फैसला करिया चिनगे। चलो ना भाई, तो हम ही तो ये बर्तन धोए लिए, सफाई लिए, नहीं तो देर हो जाई। देखो, का करबो? हाँ? का करा जाए? जब ये लोग विद्वान है। सुनो, सुनो। हाँ? ये तो बन के रहो हमारे लोग के, तो ठीक है। और काम करावे के तो वह बैठा है केसरी लाल से कराओ। और हमरे इधर आ गयो जो कहूँ काम धाम के बात करे तो यहाँ से भी भगवाई देब तुहैं। अरे तू हमें का भगवाई देबो यार, साथे पढ़े थे तब हुआ। चलो, चलो यार। चलो। ए, ए, रुका हो। हाँ? इधर आओ दोनों जने। का बोले थे रे? का हो, का तनियात हो? एक मंत्र मारब, अब भसम हो जाबो तुरंत। हाँ? खाली गंगा जल है, गंगा जल लेके आओ। गंगा जल निकाले थे बाबा। हमरे कइ ली था तब का? हमरे सामने 4 दिन का लौंडा आया है, और हमहिन से दादागिरी करता है। चुप हो जाओ, ना जानते कि जौन जौन विद्या प्राप्त किया है कि अब्बा तुरंत यहाँ धूर बन जाए, अगर चाह ले तो तुरंत। ए, चिनगी, केवल तोहरे वजह से इन्हें छोड़े दी थे, समझो? अरे चलो अपन काम करो। अरे महाराज, महाराज। कल्याण, कल्याण। काहे इतना बवाल करे हो सब लोग? हम कुछ नहीं बवाल करे हैं गुरुजी। महाराज जी, यही विवाद होत है। ये बताओ, ये कहत है हम बहुत बड़ा ज्ञानी हैं। ये बताओ, ऐसा विद्या जौन तू हमें सिखाओ, पे मार दे तो धूर बन जाए कि ना बन जाए? अब हम मार देता हूँ गुरुजी इन्हें। ऐसा है। बड़े भैया, आप बताओ। सुनो। देखो गुरुजी, ऐसा है, हाँ। आप कहो रहा कि जाए बताए दो, उनसे झाड़ू लगा ले, बर्तन सफाई ले, तू लोग प्रसाद बनाई लो। आएन इनसे कहेन तो कहेन गुरुजी से बड़ा विद्वान तो हम हन, गुरुजी के हुए। उनसे कही थे तो कहते उनसे बड़ा विद्वान हम हन, हम ई सब ना करबै। अच्छा, अच्छा, बहुत दिन से इनके लोगन के देखित है, ये इनके अंदर इतना अहंकार आ चुका है ये दोनों के अंदर कि का बताई। आज वो शुभ घड़ी आए गए है कि इनके अहंकार चूर चूर हो जाई। ठीक है, आज इनके अहंकार हम चूर कर देते हैं। कोई बात नहीं, कोई बात नहीं। देखो, ऐसा है, आपस में विवाद ना करे के चाहिए, मिलजुल के रहे के चाहिए। का शिक्षा दी थे रोज, हैं? मिलजुल के तो गुरुजी सही है, लेकिन ये अपन औकात दिखावे लागत है। औकात का दिखावे? गुरुजी, ये बताओ, शरीर में जांगर है तब तो कोई औकात दिखाए। शांत रहो, शांत रहो, शांत रहो, शांत रहो। मछली के तुरंत तीर समझो। हाँ, हाँ, जाने थे बहुत बड़ा फिर वही। ओहो, ओहो, अरे विवाद खत्म करो। ये जान लो महाराज जी, आपक मुँह देख के तो हम शांत रहते, नहीं तो अब तक हम गायब कर देते। ठीक है, देखो, फिर शांत, फिर शांत हो। अतना अहंकारी ना रहे के चाहिए बेटा, अहंकार बहुत बुरी बला है। रावण के हश्र देख लो। छोटा है, छोटा बन के रहो। हाँ, छोटा हम, देखो पहले कितना बड़ा हम तुझसे तीनों जन से। अच्छा ठीक है, ठीक है, दोनों लोग बड़ा, यहाँ कोई छोटा बड़ा नहीं, सब समान हो, सब समान हो। विद्वान कभी अपने आप को बड़ा नहीं कहते। ठीक है, तू लोग विद्वान हो, समाज सुधारक के भूमिका तुम्हें अदा करे के है, तुम्हें समाज मा सुधार लावे के, समाज मा विकार लावे के, ई बताओ। नहीं, नहीं, हैं? नहीं, गुरुजी। तो ऐसा अगर कृत्य करबो, ये मेर के विवाद करबो, तो समाज मा का संदेश जाई? हैं? ऐसे देखो, हमार बात सुनो, धौलपुर मा सेठ तुलाराम के यहाँ से निमंत्रण आवा है। वे कहनी कि दुइ श्रेष्ठ विद्वान का हमरे यहाँ भेज दो भोजन पा। हाँ। ठीक है, तो अब हम तो एक हम होइ गए गुरुजी। नहीं गुरुजी, एक हम होइ गए और एक ढलाई भेज दो हमरे साथे। अरे ये कैसे जइहैं जब सबसे बड़ा विद्वान हम हन गुरुजी? नहीं, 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 गोबर बहावे वाले आदमी तो बहुत बड़ा विद्वान हो। अरे ढेलक लइके जाब साथ मा तो कम से कम कहा तो मनिहैं हमार हाथ पैर दबइहैं। अरे छोड़ो गुरुजी, हमहीं क भेज दो, खाली हम दुइ मनई वैसे मंत्र से बन जाबे। हैं? देखो ऐसा है, हमार बात सुनो, चिंगी और ढेलई दुइ लोग यहाँ आश्रम पर रहो, प्रसाद बनाओ, जौन भक्त आवे उनके सेवा करो, ठीक है? तू लोग जाओ, अपन अपन प्रसाद बनाओ, अपने अपने कार्य मा लग जाओ, जाओ। और तू दुइ जने ऐसा करो कि जाओ वहाँ सेठ जी के यहाँ जाओ और भोजन करके आओ, जाओ दोनों लोग जाओ। ठीक है गुरुजी, जाई तो है। गुरुजी, अब आपसे एक विनती है कि इन्हें हमरे साथे ना भेजो, रास्ता भरे मा तो कुछ भी हो सकत है। कल्लू बेटा, क्रोध नाई करे, क्रोध नाई करा जात है, शांत रहो, शांति से हमेशा, साधु हमेशा शांत रहत है, ठीक है? निर्मल मन लेके चलो, कोई के प्रति ईर्ष्या द्वेष ना करो। दोनों लोग बहुत ही प्रकांड विद्वान हो, इसलिए हम चाहते हैं कि दोनों लोग जाओ और सेठ जी के यहाँ ऐसा कोनो कृत्य ना करो जौने से अपमान हो जाए साधु के। अच्छा, ना, ना, ठीक है? आपका आज्ञा तो पालन करबे करबे गुरुजी। ठीक है गुरुजी, जाइत है। लेकिन इनसे गुरुजी बताइ दो, हमसे दूरी बनाए रहे, हमसे बोलिए चलिए ना। दोनों लोग भाई, आपस में भाई भाई जैसा रहो, सब लोग समान हो, कोई छोटा बड़ा नहीं है। जाओ बेटा, अच्छा निकलो जल्दी। कौने सेठ के यहाँ जाए के गुरुजी? सेठ तुलाराम धौलपुर वाले, जहाँ हर साल जावा जात रहा। कल्याण हो, कल्याण हो। जाओ, जाओ। देखो, आज तो ईश्वर चाहिए तो दोनों जन के अहंकार आज समाप्त हो जाई। जय हो, जय हो। बताया है ना सेठ जी। हैं? बताया है ना कि दुइ साधु का भेज दिया जाए हुआँ से। साथ मा लइके आवे के चाही तुम्हें। साथ मा ले आवत, लेकिन वे वही कहिन कि 10 मिनट बाद, हम अइबे, आधा घंटा बाद कुछ बताएं। अच्छा चलो ठीक है, कौनो बात नहीं, जाओ खाना के इंतजाम करवाओ, वे लोग तब आवे वाले हुइहैं। जाइत है, देखित है हमसे। हाँ। तुलाराम का घर कौन है? बस यही तो बता रहे। अजय। अरे सेठ तुलाराम। महाराज पाए लागी, पाए लागी महाराज, पाए लागी। आओ, आओ, आओ महाराज, आसन, आसन लियो। भोजन के लिए बुलावा गया रहा। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। उधर जाके बैठो, बगले हमेशा बैठे, तहार आदत खराब है, यही नीचे बैठो। हैं? कम जानकार हन का? हैं? महाराज, महाराज, आओ एक लोग का हम हाथ पैर धोवाई। हाँ, रुको। ऐसा है, सुनो, यक्के एक जन का लइके जाओ, दोनों जने साथे ना जा पाई। ठीक है, ठीक है, लइके जाओ ना। एके लोग आओ महाराज, एके लोग आओ। ला पैर धुलो सेठ जी। महाराज, हाँ? ये जो साधु बाबा आपके साथ में आया है, हाँ, हाँ, हाँ। ये कितना विद्वान है? विद्वान? अरे बैल देखे हो बैल? आए? वहू से बदतर, गदहा से बदतर। हैं? जानवर समझो जानवर। का कहत हो महाराज? सबसे बड़ा विद्वान हम ही हन पूरे मठ पा। अच्छा, अच्छा, ठीक है महाराज, ठीक है। ठीक है, बस, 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 रहे दो, बस। हाथों धो लिया जाए महाराज। चला जाए, बैठा जाए, आवा जाए। महाराज, हाँ, हम कही थे आप अपनो पैरवा धुल लिया जाए, आवा जाए। अरे चलिए तो सेठ जी, लेकिन ऐसा है, ई कुर्सी जौन है, एका वह तरफ कराई दो, एकरे मनुष्य के बगले हम बैठा नहीं चाहिए। अच्छा, अच्छा, महाराज, आवा जाए, आवा जाए। आओ महाराज, आओ। आ गन, आ गन। आवा जाए। लाओ। महाराज, आए? हम कहा जेका पैरवा धोवा के बैठाया हन। हाँ, हाँ। वो मने विद्वान तो हैं वो महाराज। अरे वो विद्वान, अरे सबसे बड़ा बुद्धिहीन है। अरे उनसे ज्यादा बुद्धिहीन तो कोई ना हुए। वो है घोड़ा गदहा का मिक्सचर, बहुत बड़ा खच्चर आदमी है। जानता हो, बैल तो ठीक, बैलों से बुरा हाल है वो कहे। अच्छा, अच्छा, महाराज, हाँ, लाओ। हाथ पैर धोवा जाए हाँ, आपन लाओ, लाओ, और चला जाए, हाँ? हाँ, लाओ, लाओ, हाथ डालो। हथवा, हथवा। जाए, चलो। चलो, आवा जाए, आवा जाए महाराज, आवा जाए, आवा जाए। महाराज, हाँ। अब आसन यहाँ लिया जाए और भोजन करा जाए। हाँ, भोजन के व्यवस्था जल्दी कराओ भैया। सोलहो व्यंजन तो होबे करे। बिल्कुल, वही जो सेठ है तो भाई, भोजन तो होबे करी। खाई लो। पेट करकोलत है एकदम, का बताई। खाई लो, वतिया चल रहा हो कि 2 दिन आश्रम मा खाए जरूरत ही नहीं। बात तो सही है। बहुत टाइम लगाए देत है। बुद्धि है ना हमरे पास, ज्ञान से पता कर लेंगे का का बनवाया थे। अच्छा, नहीं, तोहरे पास खाली ज्ञान है, तोहरे पास ज्ञान है, अपन बुद्धि तुरंत उनके घर मा घुमाए दिया पूरा। अरे शंकर जी का बूटी भी नहीं लिया है। बूटी अब्बे ले, भोजन करे के बाद मा, बस विदाई दे दे सेठ जी तब। बहुत टाइम हो गया। ठग्गू भैया, आओ। लगाओ, लगाओ। लिया जाए महाराज, आपो लिया जाए महाराज। अच्छा, अच्छा। अरे कल्लू, लागत है थाल एकरे ऊपर रख। हाँ, तब क्या व्यवस्था है? व्यवस्था टाइट रहे, नीचे जमीन मा हमें तुम्हें खवइहैं। महाराज, भोजनवा पावा जाए? हैं? भोजनवा? अरे भोजन लइबो भैया तब तो पावा जाए। अरे मने का खाइ ले भैया, घास फूस खाइ ली का? महाराज, यह है आप लोगन के भोजन हुए, करा जाए भोजन। हैं? क्या है? ए, उठो, अरे? उठो। अरे? ए, देख। का, तार दिमाग उमाग खराब है का? अपमान करत हो एक ब्राह्मण का दुआर पर बुलाए के। हम काहे अपमान करबे महाराज आप लोगन के? हाँ? हम के हुई अपमान करबे? ऐसा मंत्र मारब सेठ जी कि तोहार बिजनेस पूरा ठस मस हो जाए। निकाल भभूते, मार दो। अरे कल्लू, मंत्र भुला। चलो, चलो, निकलो यहाँ से। एक बेइज्जती बहुत बुरा के होता, तुम्हें ऊपर वाले बताइए। महाराज, महाराज, भोजनवा पाक जावा जाए। अरे सेठ जी। हाँ? ये दोनों जने तो साधु भाग गए, अब का होई? ऐसा करो, यही तो रहे मूरख। और तुम आश्रम जाओ और गुरुजी से बताओ, कहि दो दूसर बुद्धिमान कोनो साधु भेजो भोजन के लिए। अतने बुद्धिमान होते तो भोजन कइ के जाते। ठीक है, हम जाइत है बस तुरंत आधा घंटा के अंदर लेके दूसर साधु। ठीक, ठीक, जाओ भैया, जाओ, हाली जाओ। दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया न छाड़िए, जब तक घट में प्राण। दयावान व्यक्ति दुनिया में सबसे श्रेष्ठ है। दया को हमेशा अपने साथ रखना चाहिए। हैं? अरे, आइगो, आइगो सब लोग भोजन कइके। भोजन? अरे, कौने नीच क्या भेज दियो महाराज? भोजन तो वे कराइन नहीं, अपमान अलग से कइ दिहिन। अरे, अपमान? ऐसे कैसे अपमान कइ दिहिन? सेठ तो बहुत ही सज्जन व्यक्ति हैं, अपमान कैसे कइ दिहिन वो आखिर? अरे, हम लोग तो पेट धोए बैठा रहन महाराज कि सोलहो व्यंजन लइ हैं, ओका खावा जाए। हाँ। और लेकिन थरिया मा लाइ धइ देन घास फूस, अब हम लोग घास फूस खाइत है सन्यासी आदमी। अरे कल्लू, सब तहार गलती है। हैं? नहीं तो उन्हें एक मंत्र मा भस्म कइ दिहन होत, लेकिन रोक दिहो तू। अरे रोक का दियो, आधा मंत्र तो भूल गयो रहा, नहीं तो उन्हें बिना भस्म करे होते ना, अतरा घोर अपमान कइ दे हमार लोग का। अरे यार, मंत्र नहीं भूल गए रहा, वो तो हम मंदिर मा किताब छोड़ गए, आधा मंत्र यादे नहीं रहा। नहीं तो उन्हें बख्शतन महाराज। अतना नीच और पापी है महाराज कि ओका काल्हे जाके भस्म कइ के आए, नहीं तो ओकरे लिए तो बहुत बुराई होई उनके। अरे शांत रहो बेटा, शांत रहो। देखो अबहीं का सिखायन है सबका, हैं? कि दयावान बनो, दयावान बनो, क्षमाशील बनो। कोई अगर गलती करता है तो उसको क्षमा प्रदान करो, दंड नहीं देना है। साधु का धन हमेशा क्षमा होता है। साधुओं का आभूषण ही क्षमा है, इसलिए क्षमा करो, किसी को दंड नहीं देना। जाओ देखो, ऐसा भंडारे में प्रसाद हो तो जाओ, प्रसाद वहीं ग्रहण करो। जाओ बेटा, जाओ। लेकिन महाराज, वो बहुत गलत कहिन है। अरे जान लो, आज्ञा आपके माने न तो उन्हें भस्म कइ दिया होतन। देखो, कुछ ना कुछ त्रुटि इन्हीं लोगन के है। हाँ गुरुजी। बहुत ही दंभ इनके अंदर, अहंकार है। अहंकार तो बहुत है गुरुजी, हमेशा आपस में दोनों लोग लड़ा करत हो। कुछ ना कुछ वहाँ गलती इन्हीं करिन होई। कोई बात नहीं, सेठ तुलाराम से हम जरूर पूछब कि का बात भा रहा। सेठ तुलाराम बहुत ही विद्वान हैं, उन्हें शिक्षा हम ही दियन है। वह मूर्ख और विद्वान का परखे मा गलती है। सीताराम। सीताराम, सीताराम, कल्याण हो, कल्याण हो बेटा। का भा? महाराज, कहे के लिए तो हम क्षमा चाहित है, लेकिन सेठ जी कहिन कि आप जेका भेजे रहा वह साधु विद्वान नहीं, बहुत बड़ा मूर्ख हैं। अच्छा। तो आप कोनो दुई विद्वान साधु का भेजा जाए भोजन के लिए, वह तो बहुत मूर्ख साधु रहे। अच्छा बेटा, कोई बात नहीं, ठीक है। ऐसा है चिंगी और ढेलई, तू दुई लोग जाओ और सेठ जी के यहाँ भोजन करके आओ, ठीक है? हमें पता रहा कि कुछ ना कुछ वहाँ भा होई और वहाँ से जौन भी बात भय होई, वो सेठ जी से पूछ के और आए के हमें बतायो, ठीक है? जाओ दोनों लोग भोजन करके आओ। ठीक है बेटा, दो विद्वान का भेजित है अबकी। ठीक, ठीक। चल के चलो। ठीक है, राज करो, कल्याण हो, कल्याण हो, कल्याण हो। सीताराम, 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 सीताराम। हाँ। हरिओम, हरिओम। महाराज पाए लागी। खुश रहो, महाराज पाए लागी। करो, कल्याण आओ महाराज, आओ। चलो। आओ, एक जने महाराज आसन लेओ, एक जने आओ, चलो हाथ पैर धोवाई, बैठो भोजन पे। सीताराम, सीताराम। जाओ चिंगी भैया। आओ। सीताराम, सीताराम। लाओ महाराज, पैरवा आगे करो महाराज। महाराज, एक बात पूछी? हाँ, पूछो सेठ जी। आई जौन महाराज आपके सथवा में आया है, हाँ। ये मने विद्वान तो हैं? विद्वान? बहुत बड़े विद्वान, हमार बड़े भाई हैं वह। हैं? बहुत प्रिय हैं हमें। हाँ? हाँ। अच्छा, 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 ठीक है, ठीक है। मने योग्य है ना, बढ़िया है? बहुत अच्छे व्यक्ति हैं, बहुत। अच्छा, अच्छा महाराज, अच्छा। हम उनका सम्मान भी बहुत करी थे। अच्छा, अच्छा, हाथ आगे करो महाराज। आवा जाए, आवा जाए महाराज, आवा जाए। महाराज, आवा जाए। चलो, चलो बच्चा। जय हो शंभो, जय हो शंभो, जय हो शंभो। महाराज। लाओ भैया। लिया जाए। महाराज, हाँ? ई बतावा जाए। हाँ, बतावा कि जाए। जे आपके सथवा आवा है, हाँ, हाँ, हाँ। वे विद्वान तो है ना? ना, ना, बहुत बड़ा विद्वान है, बहुत बड़ा ज्ञाता है। उनके विद्वान पर कबो शक ना करियो। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ठीक है महाराज। महाराज, हथवा महाराज आगे करा जाए। ओम तन। आवा जाए महाराज, आवा जाए। जय श्री सीताराम, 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 सीताराम। ए भैया ठग्गू, हाँ? भोजन के व्यवस्था करवाओ जल्दी से। हैं? अरे रुको सेठ जी, रुको, रुको, रुको। हाँ, का भाई महाराज, का भाई? हम लोग भोजन ना करबे। हैं? हम लोग केवल फल के आहार करबे, भोजन हम लोग ना करबे। अच्छा, अच्छा, ठीक है महाराज, ठीक है, कौनो बात नहीं, आप आवा जाए, आसन ग्रहण करा जाए यहाँ भोजन के लिए। जय श्री सीताराम, सीताराम, सीताराम। बड़े भैया। हाँ। फल मा का आए सकत है? फल मा तो कुछ भी आए सकत है भाई, प्रसाद है, प्रसाद मा कोई कुछ भी दे सकत है। हाँ, हाँ, बात तो सही। ठीक है। आओ भैया, आओ ठग्गू भैया, आओ। महाराज। लिया जाए महाराज। ओ हो हो हो। ग्रहण करा जाए महाराज। बड़ा अच्छा फल है, भुसावल लाए है का? हाँ, हाँ, हाँ महाराज, भुसावल का हुए। ओ हो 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 हो। बड़े भैया। हाँ। भोग लगावा जाए। लाओ, अर्घासन निकालो पहिले। जय शिव शंभो। जय। पन्ने भोग लगा दिया जाए। लाओ भैया। जय सीताराम, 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 सीताराम। लो, आपो लोग प्रसाद लो। महाराज। लो चढ़ जा रे, लो प्रसाद, लो प्रसाद हो। जय हो, जय हो महाराज। चंगे, फल ग्रहण करो। हाँ, हाँ, बड़े भैया। वाह, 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 आत्मा तृप्त हो गया। क्या भोजन करवाया है सेठ जी ने। महाराज, हाँ? अगर कौनो त्रुटि होइ गए हो तो बताइ दिया जाए। अरे ना, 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 आपके व्यवस्था मा कोई कमी नहीं रही। बस एक चीज नहीं समझ में आवा कि जौन दुइ जने हमरे भ्राता आए रहा, उन्हें ऐसा का दिक्कत होइगा कि भागत भागत हुआँ चला गए। अच्छा, ई बात है। हाँ, वो तो कहिन सेठ कुछ नाहीं है, महामूर्ख है ई, वो बहुत क्रोधित रहे। अब तब उनके कहानी सुन लो महाराज, तब जाना ना, ना, बिल्कुल कहानी बताए दो, क्योंकि गुरु जी से हमें उनका बतावे भी तो है। अब देखो, वही लोग आए, आप लोगन के तीन आचमन करवाएन, हाथ पैर धुलवाएन। अब उनसे पूछेन कि सामने वाला कैसन है, जैसे आपसे पूछा गए रहा। हाँ, हाँ। तो अब वह बताएन कि तो बैल हैं, उनके कुछु नहीं आवत जात है। तो अब हम अपने हिसाब से बैल वाला चारा उनके आगे प्रस्तुत कर दिहन। हाँ, ये बात, ये बात बहुत सही करे सेठ जी, बहुत सही करे आप, कौनो गलत आप नहीं करे। अब हमार कौनो गलती हुए, कौनो त्रुटि भय हुए तो बताइ दिया जाए। बात हम गुरु जी तक पहुँचाई। आज्ञा लियो, चला जाए हम। हाँ, अब हम उनका आज्ञा दीन जाए। एक मिनट, एक मिनट रुका जाए महाराज, एक दक्षिणा उक्षिणा ले लिया जाए, बिल्कुल, बिल्कुल, जल्दी, जल्दी। ए भैया ठग्गू, ठग्गू भैया, अरे यहाँ आओ जल्दी, बहरवा हो। आ गया ना, आ गया ना, आ गया ना, ये लिया जाए। महाराज, जय श्री सीताराम, अंग वस्त्र होए और आपके लिए गुरु जी का हमार प्रणाम कहा जाए। जय हो, जय हो, बिल्कुल, महाराज, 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 ए दक्षिणा। जय हो, जय हो, आशीर्वाद दिया जाए। जय हो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। महाराज। जय हो, जय। जय हो महाराज, जय हो, आशीर्वाद दिया जाए। कल्याण होए, कल्याण होए, जय जयकार आशीर्वाद ऐसे बनाए रखा। जय शिव शंभो, जय भोलेनाथ। महाराज का हमार प्रणाम कहा जाए। बिल्कुल, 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 बिल्कुल। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। गुरु जी प्रणाम। ओम नमः प्रणाम गुरु जी। कल्याण हो, कल्याण हो। आइगो भोजन कई के? हाँ गुरु जी, बहुत अच्छे जगह आप भेज दियो रहा, आत्मा तृप्त होइगा गुरु जी। हाँ, सोलहो व्यंजन तो सेठ जी व्यवस्था कराए रहे, लड्डू, फल, फूल, मीठा, अंग वस्त्र दिहिन, दक्षिणा दिहिन, 5-5 हजार रुपया, आत्मा प्रसन्न होइगा। अच्छा, अच्छा, तो ये बताओ, आप लोगन के जब अतना अच्छा व्यवस्था मिला, तो ये दुइ लोग जौन गे रहा, इनके अपमान कैसे भवा? अरे, ये बात हमें बताओ, सेठ जी से पूछो। अरे बिल्कुल पूछन सेठ जी से गुरुजी, लेकिन गलती इनहीं दुइ जन के रहा। आओ गुरुजी, बताई यहाँ आपसे। समझ गयो गुरुजी? अतना गलती इनके लोगन के रहा। बहुत ही बुरा कर्म है। तो बड़ा, हैं? अतना बुलाओ, दोनों लोगन का बुलाओ तो। चिंगी, बुला लेके आओ। अब गुरुजी, जब अतना कोई एक साथे करबो, तो कोई रिसियाई ना। इनका हम बार बार समझायन है, लेकिन ये लोग मनही के तैयार नहीं है। अरे कल्लू हो। हाँ? कल्लू भैया, किशोरी भैया। हाँ? तुरंत आप लोग चलो, गुरुजी बुलाइन। ठीक है, चला भाई, चला भाई, चला। तुरंत बुलाइन, चलो आप लोग। यार, चलो। कल्लू हो। हाँ? चिलिम कहाँ रखे हो? चिलिम तो वही मंदिर के पीछे लुकवाए हैं, महाराज जान ना पावे। बताए ना गुरुजी से कि गांजा पिए जात रहे। हाँ। ठीक है? चलो, चलो, यार, बताइए। देख ली बात। गुरुजी। जय हो गुरुजी। जय हो गुरुजी। का गुरुदेव? कल्याण हो। ये बताओ, दोनों लोग सेठ जी के यहाँ जाके कौन कृत्य करे हो है? अरे हम का करेन है? सेठ जी तो अतना बेइज्जती करे हैं कि अब उनके बारे में तो बातें ना करो महाराज, तो ठीक है। ओहो, पहले आपन आपन कर्म नाहीं देखत हो, दूसरे कर्म के पहले जौन है, वो बतावत हो, हैं? अरे सेठ जी, इतना अच्छा आदमी तो गुरुजी खतम होइ गए। 5000 रुपया दक्षिणा, हाँ। एक अंग वस्त्र, 16 व्यंजन, फल फूल मिठाई, आहा, आत्मा प्रसन्न होइगा। कर्म के हिसाब से फल मिलते हैं ना ढेलई चिंगी, यही तो समझाइत है, यही तो हो लोगन का समझाइत है। ये बताओ, सेठ जी जब एक दूसरे से एक दूसरे के बारे में पूछेन, तब का कहो किशोरी कि ये तो बैल बुद्धि है, इन्हें कोई ज्ञान है नहीं। और कल्लू तू का कहो कि इन्हों बिल्कुल जानवर हैं, बुद्धि तो बिल्कुल इनके हइये नहीं, भूसा भरा है। ये कहिन गुरुजी, तब हम कहा, ये हमार बुराई करे लगे। अरे अच्छा, तो समझ जब में तो सेठ जी कोई के सामने थोड़ा हाँ, पूछिन सेठ जी तो अकेले अकेले में पूछिन ना। हाँ। हैं? तब कैसे उनके तोरे सामने करिन, बस। झूठ बोलत हो? तब जब दोनों लोग एक दूसरे का जानवर बतायो, तो जानवर का भोजन करते? घास ही तो खाते हैं। तो वो घास लायक तुम्हें दीन, तुम इन्हें जानवर हो तो। देखो, तुहार दुइ जन के अंदर बहुत ही ईर्ष्या, द्वेष, जलन, अहंकार, कौनो ऐसा दुर्गुण बाकी नाई है जौन ना होए। हैं? यही लिए तुहें अतना बार हम समझाई थे कि बेटा, ये सब अहंकार खतम कर दो, लालच खतम कर दो, द्वेष, ईर्ष्या खतम कर दो। अरे, साधु बन जाओ। साधु के अंदर कोई विकार नहीं होता, वो तो संसार का पवित्र करे के लिए, निर्मल करे के लिए होत है कि खुदे जब अंदर गंदगी भरा है तो निर्मल दूसरे का करबो, हैं? अरे, यही अरे, अरे, ठीक है महाराज। गुरुजी, अब हमें माफ कर दो, हमार लोगन आँख खुलि गा। बहुत बड़े गलती होइ गई गुरुजी, अब का बताए, अब जौन भी सजा देखो तौन दे दो, बाकी गलती क्षमा करो। आज हमार आँख खुल गया कि हम लोग कितना बड़ा पापी रहन, अब ढेलई और चिंगी के साथे कितना गलत किया ना आज तक हम लोग। ये गुरु भाई हन, हाँ। अब कब्बो झगड़ा ना करब। हाँ, विकार अपने अंदर से सारा विकार हटा दो, तभी तो संसार को तुम पवित्र कर पाओगे। पहले खुद पवित्र बनो, फिर दूसरों को पवित्र करोगे तुम। नहीं, नहीं। जब तुम्हारे अंदर सारे विकार भरे रहेंगे, तुम दूसरों को क्या शिक्षा दोगे? नहीं, नहीं। तुम अहंकार कैसे तो, पंडित बनोगे, कैसे कल्याण करोगे जग का? अहंकार तो गुरुजी हमरे लोग के अंदर आइन गा रहा, लेकिन अब ओका सब माफ करो गुरुजी, गलती बहुत बड़ी होइ गई। अब तो सब भाई बन के रहा जाए, साथे काम करा जाए, पूरा साथे मेहनत करके सब कुछ करा जाए। आज के बाद ईर्ष्या द्वेष ना सुनी कोई से। नहीं, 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 सब लोग समान रूप से एक साथ रहो, गुरु भाई बन के बराबर बन के रहो। कल्लू, ठीक है? चलो झाड़ू पोछा लगावा जाए। हाँ। आज से तुम लोग कुछ काम ना करो भैया। हाँ। ठीक है, सब लोग बराबर हो, ठीक है? जाओ, जाओ, कल्याण, कल्याण। कल्याण हो, जय। वाह रे भोलेनाथ, वाह रे भोलेनाथ, आज हमरे दुइ शिष्य का सुधार दिहो। सब तोहरे माया है, सब तोहरे माया। जय हो, जय हो प्रभु, जय हो।